वाह भैया, बड़ा बढ़िया खाना बनवाए रहे हो। ओफो। अरे लुटावन भाई, अरे वाह। तो सराध वराध के खाना ऐसे बने के चाहिए, बने तो ठीक बने, नहीं तो ना बने। भाई, खाना बहुत नीक बनवाए रहे चौबे। कन्नूलाल भाई, तू खाए हो? हाँ। बस तू खाए हो, मानो पूरा गाँव खाए लिहिस। तू खाए हो? अभी अब्बे अंदर ही गयो रहा, बहुत जल्दी खाए लियो हो। हम वो अभी खाए के उठबे किहन है। बड़ा बढ़िया चौबे जी खाना बनवाए रहे। हाँ, और बताओ, ठीक ठाक हो, मजा में हो? अरे हाल ना पूछो, वही दिन गई खबरीलाल दुलहिन, एम्बुलेंस लइके गए रहा, आशा बहू लइके गई रहा, तो लइके गई तो अभी गड़बड़ है वो। हाँ, एक महीना टाइम है, डॉक्टर बताए नहीं कि अभी एक महीना लागी। महीना खाड़ के टाइम है तो उतना तुका फुर्सत मिल गया, तब तक तू इंतजाम कर लिया हो रुपया पैसा के, क्योंकि खर्चा लागी। आज जाँच पड़ताल होइ गए है, बस आशीर्वाद दियो कि लड़का बिटिया चाहे जौन हुए, हाँ, ठीक ठाक से निपट जाए। उनके खान पान के व्यवस्था बढ़िया रखो और अपनो ध्यान रखियो। खबरीलाल तो है नहीं, और उनसे कह दो टाइम से आए जइहैं, सब भगवान पार कर दे हैं। अरे तोहार सबका आशीर्वाद है ये, ओ लुटावन भाई। हाँ, तोहार सबका आशीर्वाद है ये। और का हाल चाल हो? मजा मा। ऐसा है कि अब्बे द्वारे पर हियाँ आवे पहले हाँ। पहुड़ा रहन, तो मंगेरे पहुँचे और कहीं 250 रुपया दे दो, बिटिया के दवाई करावे जाए का। दिना भर चौराहा बैठत हवे, उनके व्यवहारे है चारों तरफ। बतावत है 10 किलोमीटर तक हमार मनई है, 10 किलोमीटर तक हमार पहचान ही, 10 किलोमीटर तक जौन चाही तौन हम लाखन रुपया कहो एक दिन में इकट्ठा कर दिया। अब का भवा? तो हम तो मना कर दिया कि रुपया ना देबे, लेकिन बहुत बेजार रहे। कोई एक रुपया कब्बो मांगे दिही नहीं, जौन रुपया पइहैं, रुपया पइहैं मांगे। और वैसे मगरे बारे में हम सुने ना कि जैसे रुपया ले लीन, तेका दीन नहीं, क्योंकि वे ला पढ़े हैं, ता नहीं पढ़े हैं। अरे हम कही थे कि जे आजकल कुछु करी ना, बैठ चौराहा पे यहाँ हुआँ पर गांजा पी, बैठ चौराहा हुआँ होटल में सत्संग करी, होटल में बैठ के हुआँ राजनीति करी, तेके है कर्जे लिए परी, यो कर्जा मांगे न मिली। सही कहा था लुटावन भाई, जौन आदमी यहाँ पर काम ना करी, दिन भर चौराहा बैठा रही, चाय पे ही गप सड़ाका करी, वहाँ प्रवचन करी, तो गांजा पी फक फक। तो सही कहा था, ओके घरे भाई बीमारी पड़े तो कर्जा पानी मांगे जाई तो क्या दे होगा? हाँ। जे करता देके हटता ही नहीं है, जे कुछ नहीं करता देके कहाँ से हटी जाई हो? नहीं, खूब बैठे चौराहा। लुटावन भाई, तू तो जनता है सब। जैसे ही देखा तो बरसात का मौसम है, चारों तरफ मच्छर है, साफ सफाई रखबे न करिहैं, ना अपना साफ सफाई रहत है, ना द्वारे मुहारे देखो जाए उनके जौन में कूड़ा और करकट गांजा है। हमका शंका है कि अब तोहरे द्वारे पे ये मांग रहे, रुपया मांगे, तो तोहार मन होई दे दियो। नहीं तो हमरे यहाँ ये तो साफ जवाब पइहैं, हमसे पहले हमरे यहाँ मलकिन जवाब दे दिया है, हमसे पहले हमार मलकिन जवाब दे दिया है, ओके टेंशन ना लियो तू। हाँ, तोहरे मलकिन तो बढ़िया ठिकवा दिया हो, सही कहा था, तोहरे मलकिन बढ़िया जवाब दिया है उनका। तब ये तो नहीं से करा दियो। चली थे हमहू द्वारे पर, खाए ज्यादा लिहन भाई, खाना बहुत बढ़िया रहा, बहुत बढ़िया रहा। जाई थे हो चौबे। ठीक है, जाओ फिर, फिर मुलाकात होई हो। लुटावन भैया, अरे क्या हुआ? अरे ये सामने आओ, हाँ, मुहारे सामने आओ, देखी क्या आया है। ओ लुटावन भैया, घर पर हो? अच्छा तू हो? हाय रे दादा मगरे, का भवा? भौजी, भौजी पाँव लागी। बना रहो, बना रहो, भगवान नीक नीक राखई तुहका। सुबेरे से उठो, संझा भर चौराहा बैठो, नीक नीक रहियो तब तो जइहो। भौजी, लुटावन भैया लगे आए ना, कुछ पैसा जरूरत रहा, बिटिया के बहुत तबीयत खराब है। हाय रे दादा, बिटिया के तोहरे तबीयत खराब है। कौनो मेर भैया से कह के कुछ कर्जा पानी दवाई देती तो हम दे जाबे भौजी, हाँ दे जाबे। अच्छा, को रुपया पैसा मांगा आओ? हाय रे दादा, बिटिया तुहार है, पैसा दे है मालिक। हे भौजी, पैसवा दवाई दियो, दे जाबे, बिटिया के बहुत तबीयत खराब है, बुखार चढ़ा है भौजी। घरो बड़ा सुखो दिया हो। हाँ, एको जनी मच्छरदानी नाहीं लगाए पहुड़ती हैं। रात भर सीती में पहुड़त होइहैं, खबर खबर खजुआवत होइहैं। बीमारी पकड़े होई, बुखार चढ़ा होई, तबीयत खराब होई। हाय रे दादा, तो का कराओ हमरे हुआँ? सही कहा तू भौजी, अब तू भौजी लड़ाई पर आई गई हो, तू लड़बे हो। हमका लड़ाई नहीं करे आने, हम कर्जा मांगे आए। भाई गया है कहूँ आइस खाए, चौबे खे सराध ही। हाँ, गया है हुआँ खाए, देखो हुआँ ना पहुँच जाए। भौजी चाहे जौन बोलो, अब तो सब सुनाई खाए, बर्दाश्त करे के, क्योंकि जनता है वो। हमरे ऊपर मुसीबत आई है, तब सब साहब सब सुन के ठाड़ होई के ऐसे, ऐसे ठाड़ होई के सुन के ऐसे चले जा भौजी। हमार कर दिहे, हमार कर दिहे, चाहे जवन कहा। अरे दिया ना दिया, हम एक दमड़ी देखी दे दिया है। दादा, हमरे खातिर पैसा नहीं रहा था उनके। एक टिकिया अगर हमार पेट पिरा लगे, देह पिरा लगे तो दवाई नहीं लावत हवे, तू का रुपया दिया है, देखी तो कर्जा दिया है। अरे या तो वो फिर रही है, वो या तो रहब हम। तो भौजी बहुत आँख ना दिखाऊ, बहुत आँख ना दिखाऊ। हाँ, आँख बहुत दिखावत ही। आवे जो भाई से बतइबे। हम कहिते कर्जा वही मनई दे जे आज ले तो काल दे जाए। तोहरे हाथ मनई दिया कर्जा कौन फायदा? ए, ना तू कुछ करो और ना तू कुछ धरो। दिन भर चौराहा बैठा रहा तो तू का रुपया दे के का करे खे? ए। बहुत बोली, अतरा बोले ही ना चाहिए। ठीक है, हमार समय कुसमय है, चाहे जवन कहा हो, चाहे जवन कहा हो। कुछो नहीं रख्यो, ओ मगरे, सब बर्बाद कर दियो तू। एक तो तू दारू पियत हो ठर्रा, हैया पकड़े दारू बनवैया, कहो हैया पकड़े पियउआ। पियो, पियो, पीते पियत एक दिन तू, अरे पीते पियत एक दिन तोहरे लागी कहूँ कांटा हो मरि जइहो। तू नहीं कोई के कर्जा हो भौजी, तू कोई 10 रुपया नहीं देना चाहती हो, तब अतरा काहे बोलत? अरे कर्जा तू लियत होई हो, लुटौनो भाई कोई ना कोई कर्जा होई है। ये मैं न बोल। ए, जाओ मटकौरा मंगरा कहूँ और, थोड़े दुखन नहीं तोहार बिटिया बीमार ही, बीमार होई है तोहार मेहरुआ, और बीमार हुआ बहुत तू हूँ, देख लियो चाहे, जाओ, जाओ। ये मैं ना बोलो भौजी, मुसीबत सबके ऊपर आवत। जाई था। ओफो। आई गए हो लुटामन भैया, आई गए हो। का बात है हो मंगरे? हाँ, काहे? भैया हो, बहुत तकलीफ में है बिटिया, बहुत बीमार है। हाँ, कुछ मदद करते, दवाई कराए ले, बहुत बीमार है बिटिया। ओ भैया, तबीयत तो खराब रहबे करी, ना तो परिवार के ध्यान दियो, ना तो लड़कन बच्चन ध्यान दियो, ना घरे दुआरे ध्यान दियो। सुबेरे उठत हो, चौराहा चले जात हो, संझा चले आवत हो, वहू खाली हाथ। अरे चौराहा बाजार वैसे चले जाई थे, काम धंधा के तलाश में चले जाई थे, कहूँ चौराहा बैठे थोड़ा है। रोए गाए का मिली भैया, रोए गाए का मिली? रोए गाए तुका कोई कर्जा दे दे, जेके आज तक लिहो तेके दिहो नहीं। ये सही है कि कर्जा पानी समय से कोई लेत है तो दे नहीं पाई थे, लेकिन दे देबे भैया, दे देबे। तो हमरे लायक जौन सेवा होय बताओ भैया, हम ओका कह दी। बस 200-250 रुपया उधार दे दियो और हम मेहनत मजदूरी कइके लाइब दे दियो। घबराओ ना मगरे, घबराओ ना। और एक काम करो, दारू पियब बंद कर दियो, दारू पियब बंद कर दियो। हाँ, रोज जौन चढ़ावत हो, एका करब बंद कर दियो। ठीक है, हम तुका जौन धरे हम तुम दिए दीत है, मन होय तो दे जाओ भैया ईमानदारी, और मन होय ना दिहो। बिटिया, कौनो मेर दवाई कराई ले, कराई ले, उद्धार कर दियो कौनो मेर। ये लियो, 100 ठो रुपया धरे रहन, ले लियो। अरे, अरे, हम तो, अरे, बस, बहुत, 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 बहुत धन्यवाद, मालिक। जाइत, मालिक पाए लागी। भैया जी, भैया जी, भैया जी, जा। ओफो, अरे राम हो। आई गयो, खाए आयो, बड़ा जल्दी खाए चले आयो। हम जैसे हुआँ खाए गए का, और खाए जब तक हियाँ हम आई तब तक हियाँ महाभारत कह दियो। कैसे महाभारत किहन? मगरे तो नहीं मिल गया रहा। अरे तबीयत खराब है उनके बिटिया। अच्छा, रास्ता मिल गया, मिल गया। अरे तो रोवे लागे होई है तुका देख के, तो रोवे लागे होई हो। हाँ, आँसू चुए लाग होई तोरे भर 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 भर। हाँ, दूसरे दुख देख नहीं पावत हो, खाली तू दुख हमका देख जानत हो, हमका देख जानत हो, दूसरे काहे देख पाइयो। धरे रहन जेबे में यहाँ हम 100 ठो रुपया, हम कहा ले जाओ तो खाऊ जाए। हाँ, 150 रुपया। हाय रे दादा, उनका सौदा है, 200 हमका दियो। यही लागे 200 रुपया हमका दियो, नहीं तो आज यही दिन ना खाब, ना पियब, ना कुछ करब, ना कुछ धरब। तो अपने खाए आए हो चौबे खिया, हम के कने चली जाई खाए। तो देखो भाई, हमरे सामन मा कोई कोनो दुख तकलीफ होई तो देख नहीं पाई थे। बांटो कर्जा, कर्जा बांटो। तुझसे तो कोनो बातें कर। अच्छा जाओ, तू जाओ अपन, हम आराम करी, जाओ। तो तोहरे खोपड़ी तो बैठी नहीं है, खाए पी के आए हो लादी के, आराम करो, सोओ, पहुड़ो, मन होइ खेते पाते चले जाओ। जा। ए भोलेनाथ।